जहिया से चली गइलू छोड़ी के हमके, जहिया से चली गइलू छोड़ी के हमके, जिंदगी भइला सुनसान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़ी हमरी जान हो। ए चंदा, कैसन बाड़ी हमरी जान हो। हमरा नियन उ त रोवत होइहैं, लोरवै से कजरा का धोवत होइहैं, मनवा न लागत होई हमरे ही बिनवा, होइहैं बहुत परेशान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन होइहैं हमरी जान हो। ए चंदा, कैसन बाड़ी हमरी जान हो। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, दहिजरू पुतऊ, तुहाँ भगवती माई लूट के लइके चली जाए, तहार खटिया निकरे। तुहाँ हम स्कूले तक का गए रहन, छोड़ के आए रहन, और तू फिर चला आए हैं, बैठा हो, उठा के पटक दी, तू मर मुराई जाओ। देखत हो भैया, एतना रुपया खर्चा कइके हमन के नाव लिखाए रहे, कापी किताब देवाए रहे, बस्ता उस्ता देवाए रहे, दुई सेट कपड़ा खरीदवाए रहे, सिला नाई है। अब लइका गए रहे ना, अपना हम छोड़ के आए थे स्कूले तक के, पराठा सब्जी पानी कुल दिहन है। अहो ये, वहर हम छोड़ के आए, वहर आए खेते में बैठा है। अब इन्हें जाए का हुआ, टप्पुआ बतावे लाग। काहे रे कलुआ, काहे स्कूल से भाग के आए बताओ, बताओ ना यार, तो हम पानी कहीं पेड़ों में लटकाई दिया। मम्मी, आज हेडमास्टर साहब के दादा मर गए, एक लिए छुट्टी कर दी। कहो करे खाऊ दहिजरू पुतऊ, अबही कलिया तू कहत रहे। फुलगेना जब देखो जब गुस्सा आ जात है। फुलगेना कुछ नहीं सोचते, अगर हमहू नहीं मिले तो हमारे करेजवा एकदम खुरचा करत हम नहीं करते। फुलगेना के लागत है खाली उन्हीं हमसे प्यार करत हैं। अब हम कितना प्यार करते उन्हें कैसे बताई हम? फुलगेना अब मिल गई है तो हमसे लड़े के चालू कर दी है। अक्को दाई नहीं सोची है कि उनसे हम मिले के नाते पुदीना बेचित है। ले लो पुदीना, हा, हा, हा। ले लो पुदीना, ले लो पुदीना, ले लो पुदीना, ले लो पुदीना। ले लो पुदीना, हाँ। का रे कलुआ, ई कौन नया बिजनेस चालू करे है? अरे बड़का बप्पा, कुछ नहीं, बस पुदीना आज बेचे निकला है। सारे नहीं का तुम्हें पढ़े लिखे के नहीं रहता, रोज रोज नौटंकी चालू रहता तार। नहीं बड़के बप्पा, आज छुट्टी रहा ना, तो सोचन पुदीनवा बेच लिया आज। सरऊ नहीं के, तू झूठ बोलत हो, तब तो रुक रुक बोलत हो। नहीं बड़के बप्पा, हम झूठ नहीं बोले थे। कहाँ जात रहो बड़के बप्पा? जाइत बजारे। अभी फुलगेना चक्कर में काव काव नहीं करे पड़ी। अब बड़के बप्पा से तो बहाना मार दिहन। अरे बाप रे बाप, तो बड़की अम्मा आवत हैं तो अम्मा और कचवाई दिहन अब्बे। का रे कलुआ, मोड़िया को लादे है? कुछ नहीं बड़की अम्मा, पुदीना हुए, का लेके ऐसे बेचे आज हम। पुदीना? का करे पुदीना बेचत रहे तू? अरे बड़की अम्मा, ऐसे बेचत रहे, छुट्टी रहा, हम कहला पुदीना बेच ली। अब ता छुट्टी रहा तो पढ़ लेते हो, का करे पुदीना बेचत हो? बड़की जिज्जी, वे बड़की जिज्जी। अरे दादा रे, अब तो हमार अम्मो आवत है, अब तो हमार चार बात और सुनाई है। अरे आओ दक्षिणा आओ। हे कलुआ, तू अभी नहीं मटरात रे? कहाँ तो अपने दोस्ते के यहाँ जाए थे पुदीना लेके? हाँ अम्मा, जात तो रहे, लेकिन बड़की अम्मा मिल गई, तब यहीं बतवाए लागेन। ये तो कलुआ झूठ बोलत, हमसे कहत रहे जाए थे बेचे, अपने अम्मा से कहा जाए थे अपने दोस्ते के यहाँ। ये कुछ समझ में ना आवत है, जरूर कुछ दाल में काला है। लेकिन भाई, दब्बे के महतरी के सामने कुछ कही दिया, तो महतरी डांटे लागी। ए दक्षिणा, दक्षिणा। हाँ जिज्जी, बोला जाए जिज्जी। अरे चलो ना, हम चलते हैं ललका के यहाँ, चलो का कुछ काम धाम में। ठीक है, चलो जिज्जी। अरे बाप रे बाप, हमरे रास्ते में के के मिली अब हमें। देखा तो भैया, फुलगेना से मिले कितना कितना संघर्ष करे पड़त है। अरे आप लोग हमें चैनल का सब्सक्राइब कर दिया जाए, लाइक कर दिया, शेयर कर दिया जाए। फुलगेनो गुस्सा नहीं लागत है, आप लोग गुस्सा हो ना, आप लोग लाइक ना कमेंट ना सब्सक्राइब नहीं करा जात है। चलिए भैया, जल्दी चलिए, फिर गुजरा थम के बरस, मुझे महबूब के पास जाना है। देर से पहुँचेंगी मुझ पे बरसेगा वो थम के बरस। गुजरा थम के बरस, मुझे महबूब के पास जाना है। मैं सज धज के कब तक करूँ इंतजार, तू कजरे की धार। हुआ तो नहीं। है मेरे मोहब्बत का पहला सिंगार। तोहार कमवा ऐसा रहा तो काहे बोली? अरे बड़की अम्मा, हाय देखो, हाय देखो, बड़के पापा आई गए। हमें ना पता, हमें पता तो कितना आई गए। दिल चीर के देख, तेरा ही नाम हो। अरे हमार झिनकू के बप्पा हो, हम्मे मफिया दई दे हो, अब अइसन गलतिया हम नाहीं करबे हो, अब हम्मे छोड़ के तू न कहूँ जायो, हमार झिनकू के बप्पा। अरे, का होई गए रे मोटकी, काहे रोवत बाटे? काहे हम्मे छोड़ के चल गए लाला है, इतने बरखा होत रहल है। हाँ, हमार जीव एकदम घबराई गइल रहल, तब का करी? हाँ बड़का बप्पा, हाँ, बड़की अम्मा बहुत रोवत रहल, बहुत घबराई गइल रहल है। अरे जा ये मटल्लो, मने इतना बारिश होत रहे त का करी, वहीं पछुआहे भैया के मड़हवा परे रुक गइली। तब जौने कि भीजी ने और भैंसियो वहीं कुल रुक गइलिन, त हमहू वहीं रुक गइली। अब जब तनिक कम भइल बरिसवा तब अइली हैं। अच्छा चल चुपाए जो, चुपाए जो, चल चल कुछ बनौले है, चल दे कुछ खाई, भूख लागल हो बहुत जोर से। नाहीं, हम कुछ नाहीं देब तुहें खाए के। हाँ, हम कुछ नाहीं बनौले बाटी आज तोहरे खातिर। जान गइला, हम नाहीं देब तुहें, कुछ नाहीं देब खाए के। फिर हमें छोड़ के जाबा? पहले बताओ, पहले बताओ, फिर हमें छोड़ के जाबा, तब हम देब कुछ खाए तुहें। नाहीं, नाहीं, अब तोके बिना बताए कहूँ नाहीं जाब। नाहीं, हम ऐस नाहीं मानब। पहले हमरे माथे पे हाथ धई के कसम खाओ, कसम खाओ कि ये मोटका अब तुहें बिना बताए, बिना तुमसे पूछे और तोहरे गुस्सा बोले, कहूँ जाब नाहीं हम घर से। हाँ, जब तक तू प्यार से कहूँ आवे जाए के नाहीं कहबू, तब तक नाहीं जाब। पहले कसम। करेजा।